बिटिया, तू 2 दिन बिना आवत हू, घर उजरार होइ जात है, फिर चली जात हू, अनियार होइ जात है बिटिया। ई दमादो जी अइसन बाहेन, ना कहीं के एक महीना बिना छोड़ दे। बियाह का होइ गवा? सपना होइ गवा हमार रानी, तू सपना होइ गवा तू। अब का करी अम्मा, जाए पड़े ना, नहीं हमार घर गिरस्ती कुल बिगड़ जाए। बियाहवा सदिया के था बिन की हो तब। हाँ बतावा, बियाहवा करे हो तो जाए पड़बे करे ना हमके। जिन रोवा, ए हमार अम्मा, तू रोबू तब हम जाबे न करबे। अरे नाही बिटिया, हम ना रोब, ना रोब, तू जा, जा। रहत हू तो दिन भर में चार थरिया खाना खात हू, हमार राशन कम से कम बचा रहे, बुढ़ाई दइया हम खाबे। जा, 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 बहिनी बनवारी तो यूं किए ही चार टाइम, जौन मन तवन खाओ चुटुर पुटुर दिन भर। हाँ बहिनी, खाए जाओ, ना दुबराई जाबू। अरे बनवारी भाई साहब, जल्दी करिए थोड़ा, मुझे कहीं और जाना है, लगन लिया हूँ ना, तो वहाँ समय से पहुँचना है, जल्दी करिए। अरे का बताई ड्राइवर भाई साहब, जल्दबाजी तो करे ही, देखा था मेहरारू नौटंकी, अब 1 घंटा रहे रोई ही इन्हन, लेट में लेट होबे करे। 2 दिना के आई बाई मेहरारू, रात दिन बतियात न जानी कितना एकर बात पैदा भवा है, पूछा मत। ये तो बनवारी भाई साहब, हमको लेट हो जाएगा ना, जहाँ मैं लगन लिया वहाँ समय से पहुँचना है, थोड़ा जाइए, बोलिए जल्दी करे चले। ए मोटकी, ए, ए, चल, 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 ड्राइवर साहब के लेट होता, कहीं और जाइए, चला जल्दी बैठ गाड़ी में, चल, चला ना, हम चला जाबे। देखा बनवरियो, तू अपन इज्जत पानी अगर चाहत है, चुपाई मार के खड़ा रहा। अबे हम रोब अपने अम्मा के पकड़ के, हिक भर रोई लेबे तबे चलब, बताई देते, समझे? जेके जहाँ जाए के जाए। हाँ, अरे हमार अम्मा। आओ बिटिया, आवा रोई लिया जाए तब जा। अरे हमार रानी आवा हो सुग्गा। ए ड्राइवर भाई साहब, अब देखा माई बिटिया भरत मिलाप होई गवा है। अब का करी, जाना था ना उमा समय लगे, थोड़ा रुक जा, रुक जा तब चलते हो। अरे हमारे अम्मा, हे हमारे अम्मा, हम तोरे यहाँ रही थे, कितनी आजादी से रही थे, पूरा गौवा भर घूमी थे रे अम्मा, अपने सखी सहेला से मिली थे, कौनो टेंशन फिकिर नहीं रहते रे अम्मा, चार दैया खाई थे, जय दैया खाई तय दैया घिउ डाल डाल खाई थे रे अम्मा तोरे यहाँ। हमके कौनो टेंशन फिकिर नहीं रहते अम्मा, हम ना जाबे बनवारी के यहाँ। ए अम्मा, हमके जिन भेज, तोके छोड़ के ना जाबे रे अम्मा। ए हमार मोटकी बिटियावा, अब हमारे गौवा देसवा के हलिया चलिया बताए रे मोर बिटियावा। तई हमरे घर मा में रहत है जब तक ऐसन लगत है चार पाँच जने बाहिन, जब चली जात है तब ऐसन लगत है केहू नाई बा हमरे घरवा में। ए हमार रानी, हे हमार मोटका, ए हमार रानी, ए हमार मोटका बिटिया, जिन रोवा हो, जिन रोवा, तबीयत ज्यादा खराब हो जाए, ए हमार मोटकी। ओ मोटकी बहन जी, जरा जल्दी करिए, हमको जाना है, लगन लिया हूँ। बस करिए, बहुत हो गया रोलिंग, चलिए, चलिए, आइए, बैठिए। हे टोपियाहवा ड्राइवरवा, ज्यादा जिन बोले, नहीं जिभिया खींच लेबे वहाँ, समझा? और टोपिया उखाड़ के वहाँ लगब ही मारे गिराई गिराई के। माई बिटिया के रोवहू न देही, रोवहू पल्ले बहाए। तोके जहाँ जाए बे ड्राइवरवा ते जो, भाग यहाँ से, कुत्ता नहीं ते। माई बिटिया इतने दिन बाद मिली है, रोहा न देही, दहजरू के पूतू नहीं ते। आओ बिटिया, आओ रचिया रो ली हो, हमें कसकिया हमार बाकी बा है, आओ रोई कुल निकाल ले। हे हमारे अम्मा, अम्मा रे, ते हमारी लिपस्टिक चूड़िया उड़िया रखे है ना हमरे बैगिया में? हम रख दे बहिनी, रख दे। उन दुई पत्ता टुकलियो बा है, कुल उठाई के रख दे तोरे बैगिया में रानी, कुछ नहीं छूटा बा। हे अम्मा, तोके जोन कह रहे घिया ना दे दे, 1 किलो दे, एक नहीं घिया ना। हे हमार बहिनी, 1 किलो से नाई रहा, एक पौवा रहा, कास कुछ के तोहे एक दे दिया रानी। जा, रोज दालिम डाल डाल खाऊ, तोहार शरीर बना रहे, नहीं दुबराई जाबू बहिनी। अरे हमार रानी हो, हमार मोटकी बिटिया बा, हाँ, कितना दुबराई गई बरे। देखा था भैया, अरे, हैं? दुबर पातर हम बाहे, लेकिन हमार बुढ़िया एको दाई ने कहे, "हाँ भैया, काहे तू दुबराई गए?" और इनका बिटिया देखा, भैंस अस बनी बा है, तब ओके कहत हन कि दुबराई गए। ये है महतारी, हैं? देख लाई। ए हमार रानी, अब तू जात हो, जल्दी जिने आओ। आवत तू हमार घरवा कुल उछिन्न कई ले जात हू। कहबू घिया ना दे दे, अचरवा दे दे, खटैया दे दे। हमरे घरवा में कुछ नहीं बचत ए हमार रानी। तू जल्दी जिन आवा करा हमरे यहाँ। बुलाई लिहा करा, हम ही चली आवा करब तोरे यहाँ। अरे हमार मोटकी बिटिया बा। ए अम्मा, 1 कुंटल चौरा तोके कहे दे है कि नाहीं? दे देते, हम एक आध साल खावा करीब। अरे बिटिया, देत हई, एक आध साल कहत हूँ, हमें लगत तू एक आके महीना में खाई लाई जाबू, जौने हिसाब से तोहार खुराकी बा रानी, हमें तो नाहीं लगत सालों भर चले उ चौरा। जा बहिनी जा, पैदा हो जाए धान उन, फिर हम भेजवाई दे तोरे भैया से। अरे अम्मा, ते हमके काहे ढकेलत है रे? काहे ढकेलत है? हम ना जाब कहत हई। कैसे ना जाबू तू? जा, जा जल्दी बैठा गाड़ी में, नुकुरा चना चबवाई ले आओ, 2 दिन के आई हो। हैं, हमारे हो पूरा गाँव गोठिन आए हो, अम्मा है हमके दे दे, अम्मा हो दे दे, हमरे घर में कुल उछिन्न हो जाता है। देख अम्मा, हमके ऐसे ढकेल के मत बताई देते, नहीं हम तोके कबो देखे हो कहीं नहीं आऊ। अरे हमारे अम्मा। चल चुप, चुप, मुंह बंद कर, चल गाड़ी में बैठ, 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 चल बनवारी भैया बैठे, ले जा, ले जा ये मोटकी के। ए अम्मा, बड़ा लेट होता है, अब हम चलते हैं, हमें आशीर्वाद दे दे। खुश रहा बेटवा, खुश रहा, खुश रहा, जा। हमरे बिटिया ख्याल रखिए, हमार बिटिया बहुत गऊ हो, परेशान मत करिए। ठीक बा दामाद जी, जा, जा भैया, जा, जा, नहीं लेट हो जाए। हे बिटिया, ज्यादा जिन रोवा हो, तोहार तबीयत अबहीं जाए के रची आराम मिला। अरे बाप रे बाप, पेटवा एकदम जैसे गुब्बारा नइया तनि गया रहा। अरे मोरे माई रे, छेना भारी पड़ गया हमके। यही मारी बनवारी भैया, हम तो आधे खाए रहे, और तो तू टूट पड़ा रहा एकदम। अरे जंगलौना, गाड़ी रोका ड्राइवर, रोका गाड़ी, जाए के हग के आवे पहले। अरे मोरे माई रे, हम तो मर जाबे रे, इतना बिसेला पाद पादत है। अरे मोरे माई रे। अरे, अब ना पादब रे मोटकी, अब ना पादब। होई गया, होई गया। उतने ही रहबे किया पेटवा में गैसिया। अरे मोर माई रे, ई का, ई त लगत गुड़गुड़ाई लगत है। अरे बाप रे, गैसिया फिर बनत है। ड्राइवर, गाड़ी रोका हो, रोका, हम उतर के पैदल चली जाबे। रोका, पहले इनके भेजे जाए, पहले हग के आवे त मारे एकदम नरक मचाए देहन। दम घुटत हमार, मर जाबे ही गड़िए में हम, घरे पहुँचे न पाउब। अच्छा, अब ना पादब, अब ना पादब, बैठी रहा, बैठी रहा, शांत रहा। ऐसन करा, खिड़किया खोल ला, खोल ला। हे भगवान, हमके उठा लेता, हमें संतुष्टि मिल जाते। जंगलौना, एकदम जानवर ही हुई जाते। बतावा, छेना मिला रहा, का के खाई जाने, टूट परेन, पूरा साफ कर देन। ठूस लेन, नटाइले तब ये मारे हन भोंय भोंय, धुर धुर। अरे मोरे माई रे, हमरे तो चक्कर आवता, गस्ती आवता, सांस ही नहीं लेवाता। अरे मोर ददाई। अरे मोटकी, टेंशन मत ले, अब ना आए, अब ना आए, खाली हुई पेट। बस, बस, अब आधा किलोमीटर और रह गयो, बस पहुँच जाते। चल, चल, कोनो बात नहीं बा, अब ना पादब। हमार किस्मत फूट गया, ऐसन मनसेधू पाई गया, हगनहा पदनहा, दूबर पातर। अपने सखी सहेला से ना मिलवाई थी एक बारी, कि हमार बेइज्जती होए। हम इतनी सुंदर, इतनी मोटी, ताजी, तगड़ी बाही। मनसेधू मिला वा खिरीटी अस। जंगलौना राक्षस एक नइया जहाँ रहा था, कुल टूट परत खाए बिना।